तो भैया, यस है कि आज हमरे बड़का भैया बबलू टाइगर, बबलू शुक्ला गोंडा, तो इनके भैया के जन्मदिन है। तो हम ढमवा घाट से दौरा चला। हाँ, धूर नहाते हैं। हाँ, धूर नहाते गर्दा जौन लाग। और ये भैया हमरे पांडे जी, उज्जरे बुसट पहिरे आए पांडे हैं। जी, हाँ। जीवन के आनंद। जीवन के आनंद लियो हर पल। तो वह आनंद के बताई नहीं, हम सात समोसा हमें खवाई नहीं। कहा ये जन्मदिन के उपलक्ष्य में हमार कहना है कि रघुबर जनम आनंद बधाई, भंवर तरंग मनोहर ताई। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। दो लाइन और है भैया। 18 के बाद आज संस्कृत सुना है। दो लाइन है भैया ना, जन्मदिन के उपलक्ष्य में कि फूल खिलते रहे जिंदगी की राह में, और हंसी चमकती रहे आपकी निगाह में, और कदम कदम पर मिले खुशी की बहार आपको, और दिल देता यही दुआ बार बार। रेले रहा बल्ले बराबर।